अरे यार, फोनवा लगावत रहे यार, सड़ुआइनिया के लगे। आवत है भैया, देखात ना है, तो चलता है। यहीं अबे चाप चलता है, यहीं बतियावे जंगल में। तो देखात बा ना भैया, यहीं चलता है, अड़वा यहीं बैठ के चाप बतियावे। सड़ुआइनिया यार लगाई फोनवा। यार, हमार नंबरवा ब्लॉक कइ देहे का? सरवा बतलात, चली देखी कौन बतलात, चोरी चोरी चली। अरे, का करत रे? अरे भैया, कुछ करत ना है भैया, कुछ ना करत है। के हउ ऐसी बतलात? अरे भैया, कुछ कहाँ करत है भाई, कुछ ना करत है। कौन बतलात है? के है? के भैया, कहाँ लगावत है फोन? लगात है, बतलात है। नहीं यार भैया। कब्बे सारे तोर फोनवा लगावत है, व्यस्त व्यस्त बतावत है, झूठ बोलबे हमसे? अरे भैया, दूसरे के लगे लगावत रहे भैया। लगावत रहे, बताओ। सड़ुआइनिया के लगे लगावत रहे। बताओ। सड़ुआइनिया के लगे लगावत रहे भैया। कौन सड़ुआइन? संदीप सड़ुआइन के लगे लगावत रहे भैया। अच्छा, तै संदीपो सड़ुआइन पटाए है, तो बड़ा निक माल दे तो पटाए है। फोनवा लगाओ, बतलाए, हम देखी तानी तो। तो नंबर हमार ब्लॉक कर दे भैया। काहे नंबरो तोर ब्लॉक कर दे? पता न काहे भैया, ब्लॉक कर दे नंबर। घर पकड़ा उकड़ा इतना आई बाटे वो। पता न भैया, का हमका जानकारी ना है भाई। जानकारी ना है। हम तो सुने रहे ओकर सड़ुआइनिया आई बाटे यहीं। कहाँ? अरे यहीं एकरे घर आई बाटे। तब चल जाए, मिल ले भैया, तब तो। चलबे? हाँ, देखा, चल। मिल ले। तनी फोटो वोटो हमको दिखाई दे। ए भाई, ये फोटो ये ना खींचे है ना। फोटो ये ना खींचे है? नहीं। चल, ओकर सड़ुआइनिया आए, वहीं सही सही देख के आई जाए। चल, ई संदीपो बगिया में बैठे, ओका हम बहकाए इधर बतलावे ओसे, और ते चला जाए घरे में बतलाए ओसे। ठीक बा, ओके, ठीक सड़ुआइन भैया। मिल उल ले है, ते नंबर उम्बर ले ले है, मोबाइल दे दे है। ठीक, मोबाइल दे चल, चली ते। भैया, बहुत बढ़िया काम कर। और भाई, हमारो सेटिंग करवा दे, अगर का पहुंचे। चला, चल देख, संदीपो कहाँ बाटे। आजकल सरवा इतना गर्मी पड़त यार, भैंसियो कतौ रुकत ना है, भगते रहत हैं हरदम। थोड़ी चल रही, फिर नदी में बैठी। चला अब बहिली ही नदी में, ओकरे बाद चली मो कतौ छाँव में रच बैठ ली। बहुत तेज घाम लागत, गर्मी का कही जाए। नदी पानी सुखान चला जात, इतना तेज गर्मी पड़त। Oh no! अरे चलते हैं ऊपर। अरे दादा हो। गोड़वा हथवा कुछ पिराए लागत है, डोलत डोलत। अरे यार संदीप भाई। बड़ा गोजी ओजी लग बैठे है। का करी यार, जवन मेहरारू मिली जानता है। का भा? यार छोड़ के हाथ दे, कहे ले जा पहले भैंस चराई के आवा। Oh no! तब तो यार, तै तो भैंस चरावत है, दूध माठा खाए खाए और मोटाई चाहे बियाह का पहले है। दूध माठा खाए थे यार, दूध कहे ले जा बाजार में बेच के आवा। माठा उठा ना मारत का? नहीं यार। कवन मेहरारू बियाह करे है तै? अरे का बताई यार, अगुआ सरजन ना फंसा दिए। हाँ। कैसन बधाई दे बियाह करवाई के? अरे यार, का बताई, सोलो मऊ देखे ताके ना, जानत ना रही इतना। अच्छा, तो सड़ुआइनिया आए बा का? हाँ, आए बाटे, घरे बाटे। कहाँ बाटे? घरे बाटे? हाँ। यार, कब आए भैया? अरे यार, अभी 2-3 दिन हुआ, आई बा, घरे बाटे। अरे भाई, हमको पता है ना भाई। का करबे तेरे हमारे ससुर की? अरे भैया, अब कम गाँव देश का आदमी है, सड़ुआइन पड़ुआइन देश है। नहीं, हमार सड़ुआइन गाँव देश के आई। अरे गाँव देश का ना है भैया, आई हम। अरे पूछा तो बता देता, कहानी का इतना गरमात है यार। चुतिया मनई कतनी कहाँ के करे, तो हम सारे गाँव देश जब ना छोड़त अरे रहे। का गुस्सा जाते, अरे बैठा रहा, बैठा रहा। का बैठे यार, तुझसे वैसे बात नहीं करता, बताओ। यार भैया, गाँव देश का ना छोड़ता है। पगला नहीं था। सड़ुआइन गाँव देश ना देखी, के देखे भैया? अरे मतलब सड़ुआइन आए हैं, तुझसे ऐसे बोलबा? नहीं, ये करे जाबे? हमसे का करत है? का करे आप? हमसे कुछ पूछे करबो खाली तो नहीं करे, सड़ुआइन पूछे, हमसे आई पूछे, भैया। का कोई नहीं यार, बतावा। हमसे देख काट ले यार, हमसे कम से कम भैया। चलो ठीक बा। You serious? देख ले, ले, ले। अरे बा, जा देख ले। देख ले। जा देख ले। जे लेकिन ज्यादा देर तक नहीं। नहीं भैया, आवत है, हाँ, देख हल्का, हल्का खाली मिले बा। नहीं मिले, दूर से देख, तुरंत ही आवा। अरे, देखे, जो, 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 देखे, आओ। जो, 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 जो। ए, ए, ए। अरे, सारे हमने मजाक करते, तुरंत ही भागा जाते हैं। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। इधर आओ। Oh, no, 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 no. कैसे मार करत है वो? तो ई बताओ, मजाक करने लगे, तुरंत सही भागा जाते हैं। अरे, अगर उल्टा सीधा कुछ भा। अरे, उल्टा सीधा का होए? कैसे होए भैया? नहीं, उल्टा सीधा कुछ बा, समझ ले जाए। उल्टा सीधा ना कर भैया। उल्टा सीधा ना हो यार। कुछ ना कर उल्टा सीधा भैया। लठिए देखत है ना? हाँ यार, लठिया देखा थे का भा? तीन टाइम तेल लगाई थे मैं। अब पड़े ना। अरे भाई, ये काहे समझ लिए फिर का होई वाला बाटे। अरे का होए भाई, का होए भाई, का हमसे कौन काम ऐसन करे है भैया? कौन काम कर दे यार, कर दे भाई? वैसे कमवाई करत है। कहाँ करत है भैया भाई? सड़ुआइन ना छोड़त है। कहाँ तोरा सड़ुआइन ला जाए देबे ना कि छोड़े की बात करत है। जात रहे वैसे मजाक जब हम मजाक करे तो उसे भगा जाता है। हम अगर मजाक ही करे ना, वैसे मजाक करे भैया। मजाक करे। अरे, के बताओ ना, मजाक करे। चल, ते जाबे घरे। हाँ, जब यहीं है तब यार घरे। चल, ते चला जे घरे, हमने चलती नदी नहाए, ते जे। चला। चला हो, गर्मी पड़त, नहा, वहीं चला, नहा जे यार, चला, हम सब नदी नहा जाए। के बतावे क्या तरह ना, चल जा घरे। सही है यार तुसे। नदियो में पानी ओनी बा मजे के। पानी का, गर्मी पड़त, तूफान चली जात, देखत ह। तब सारे तोरे पौड़े उड़े आवत न? हाँ, पौड़ी आवत दिखाई। हाँ, चल, हमरे पौड़े ना आई आवत। कैसी पौड़े तोरे, वो मत। ऐसे पौड़ी आवत है? ये सवा तोरे पौड़ी आवत ही। और चल, नदियो में चल जाते, छपड़िया मार जाते। भौजी जब चली गई ना, एकदम पूरा सारा गन्हाई हो गई, सड़ुआइन अच्छी है, ओकर कुछ पता था ना, तो अपने फैशन में एकदम चूर रहा। चलिए, साफ के गली, गए हुए खत्म हो, कुछ ओकर पता था लागत नहीं के। साफ करिए ना कुल, ना कचड़ा हुई हो, ओढ़ ले, कुल गर्दा पड़ी है, सब तो ऐसे कुल नहाए धोए ना, या 4 दिन होई हो बाटे, ओढ़ ले भाई, गर्दा उर्दा कम कम बचा रहा। चलिए। Oh no! नरम नरम बा। तू हमार नंबर ब्लॉक कर दियो का? रानी, तुम्हार नंबर ब्लॉक कर दियो का? तो यार, तोहार हाथवा बहुत काला काला लागत यार। छोड़, छोड़, कौन है? अरे, तुम्हार लड़की के ना ससुर, तुम्हार माल आई है। यार। का करत रहे रे? कुकुर सारे छिन रहा है। ते सारे पहचान पाओ लड़की मने फर्क नहीं पता पे बात है। कहाँ रह रे ये? अरे, कहाँ यार है? ससुर नसान है तू? हाँ? तो तू लड़की और तू लड़के में अंतर नहीं पाओ, तू हमें चिपकत रहे तू। ना बोलो तो मैं हमारी इज्जत मार, गांड मार लेता तू। इज्जत नहीं लेता है। रुक, रुक, बुलावा थे, कुल मिले हम। साथ में इज्जत तो जाके हम लड़की है कितना। ए, संदीपवा। अकेले का करिए, भैंसिए चली गई लागत घरे। अरे, ए संदीपवा, कैसन घर जल्दी आ, जल्दी आ। लागत सार गवत नाई बाटे। चल, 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 बाहर चल। ए, संदीप बुआ, यहाँ आओ। रसना, यहाँ मत सारे के। सार हमारी इज्जत नहीं गिरा। भाग, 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 सारे। संदीपक सुने सड़ुआइन आए रही ना, गए ना, घर में लिया ये भैया। हाँ। अरे हम एकदम चाप के पकड़ ले जाना, हाँ। ले लागे चुम्मा उम्मा। चुम्मा जब ले लागे, तब लिख रहा यार भैया सौरभ बाबा, अरे यार चाप के मारे से ना, कहा तो इतना चाप दे से ना, बटुर गए हम वहीं, भागते भागते भैया। गाँव की जाम में कहाँ जावे सर मराबे कर, तो कुछ समझ में आवत है, ज्यादा मारे का बे? अरे चाप देहन ऐसन ना, बटुर गए हैं। भाग, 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 भाग। ए, सारे अड़ुके सारे आदमी, सारे बड़ा हरामी, जहाँ मन का तहाँ शुरू हो जाएंगे सारे। पर वो चपवे कह रहे थे। हे गाइस, तो भैया हम कॉमेडी सौरभ पाल आप सब बहुत स्वागत करते हैं अपने कॉमेडी सौरभ पाल की इस यूट्यूब चैनल पे। भैया आप सब कमेंट करके बताया आप सब वीडियो कैसी लगी, और आप हमें जानते हो बस, कॉमेडी सौरभ पाल इनके जानते हो रोशन, और आप आज बहुत सारा तीन जने नया नया चेहरा बा, सब इंट्रो ले ले, सब जान ला, अपन परिचय बताओ भैया। हाय दोस्तों, हम कुणाल डांसर। दोस्तों, मैं संदीप। हाय दोस्तों, मैं समर बहादुर। तो भैया ऐसे साथे काम करन जो ये पिटियानन है चाँप के, जेके हम पेले है वहीं की, ए नहीं हैं, इनकर नियत बिल्कुल सही नहीं बाटे। ये जहाँ न तहाँ हेलियत मुँह मारत रहन, गाँव में जहाँ नई लड़की देख लेन ना, तुरंत लसिया आइत है। अब इनके का बताई, चापे बल भर के, कमेंट के बताए, चपाई एंकर कैसन भई बे। और भैया, यहाँ संदीप, हमार भाई बना रहने, और सड़ुआइन जे रहन, उनके से न देखे हो, गइन घरे हो, नहाए धोए गइन है। चला, मिलत है आगे वीडियो में, तब तक आप अपन प्यार दुलार सपोर्ट हमें देत रहा, अपने छोट भाई सौरभ पाल के। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद दोस्तों।